अच्छा, रो ना, पहुँच गए हो, ज्यादा दूर घर ना है ना हमार। आओ। जुकाम पकड़ लीस का? हाँ। नकुना बहत है? हाँ, तो ना रोए, नकुना बहाए लाग। अच्छा, अच्छा। रुमाल ना ले, एक तो और रोई थी हम। अच्छा, रो ना, रो ना। ला, हम पोंछ देते हैं, लाओ। बताओ ले, 11 बज गई, अबे भैया देखाए नाय पड़े। वही चक्कर में अबे हमहू नाय खाना खाएन, और पता नहीं कहाँ बाटे, इतनी देर से इंतजार करी तहन उनके। भैया, आ अरे गया? बहिनी, बर्तन मांजती है तू? हाँ, हम सोचेन जब तले ना आवता तब तले बर्तन ना मांज लिए। खाना वाना खायू कि नाय? अबे नाय खान, तोरे इंतजार करी थे, हम सोचेन लाओ दू ठी बर्तन रखा हुआ मांज ली। अरे तो तुम्हें खाना वाना खाए लेके आए, अब हम बहिरे चला गए रहन काम से। तो अरे बस रुक गए, हम कहन अकेले का खाई, भैया रही हैं, भैया के साथ खा लेबे। ए बहिनी, एक ठी गुड न्यूज ये है। कौन गुड न्यूज है? अब तू आज बर्तन मांज लियो। हाँ। आज के बाद तुम्हें बर्तन मांजे के ना पड़े। काहे, तय का भा? अरे जाए तहन तो भौजी लावे। अच्छा। और आज तू बर्तन मांज लियो अब। अब आज के बाद तुम्हें बर्तन नहीं मांजे का है। बना बनावा खाना मिले, आराम से खाई। ठीक है। हाँ, इका छोड़ दो बर्तन। और चलो खाना खाई लीन जा, हम जाइए, हमें देर होती है, बाद में कब धोई ली मैं। ठीक। चलो आओ। आओ, बचाए के आओ, हैं? अरे, अपने अम्मा के मुहाई गई का? अच्छा, भुखाई गई होगी। अपने बाबू के मुहाई गई का? अपने भैया का? अच्छा, सखी सहेलियन के याद आई गई होई ना? तब तू काहे रोवती हौ? हम जाने हुए तू गाड़ी से न लेके आउबा हमका, पैदल लेके आउबा तो हम आई ना हुए तो। अरे गाड़ी ना मिली, हम बहुत हेरेन, लेकिन गाड़ी कौनो खाली ना है ना। अच्छा रो ना, पहुँच गए हो, ज्यादा दूर घर ना है ना हमार। आओ। अरे अब काहे तू रोवती हौ? हमार गोड़ पिराता। तोहर गोड़ पिराता है? हाँ। कनिया लैली? नहीं। हाँ। घोड़ैया। घोड़ैया? बैठो। तू डरबा हमका? अरे तू पता नहीं वजनी हो, तू उठती नहीं ना। तो पहले नहीं जाना कि हम वजन बाटेन? अरे हमें कौन पता रहा कि 3-4 कुंटल के हो। कतनी दूर से तू हमका पैदल लेके आवता, चार पहिया ना जहन तोरे। गाड़ी एक्को खाली नाय रही। हम कहन बोलत बतलात ऐसे पैदल निकर चलबे, खेत खरिहान तुहें देखाई देबे, और फिर रोड पर से कहाँ देख पउतू तू? तब तो कहत रहा कि हमारा व्यवहार इतना तगड़ा है कि एकदम केहू से कह देबे, चार ठो स्कॉर्पियो ठाड़ हो जइहैं। हाँ, लेकिन मौके पे केहू खाली ना है ना। अच्छा सुनो, घरे चले से पहले एक ठो बात तुमसे करे के रहा है। हम ई कहन, हमारे एक ठो छोट बहिनी है। हाँ। और बहुत हमरे सब भाई बहुत मानी थे, और यही जान लियो कि अब हमार सबके चलत नहीं, नहीं तो एक ठो थरिया तक ना मांजे दी। तो आज से घर गिरस्ती की जिम्मेदारी सब तोहरे ऊपर रहे आज से। ठीक है। बनाउब, खवाउब, चौका, बर्तन, घर के सारा काम, मतलब सब कुल जिम्मेदारी तुम्हें आज से हम जान लो कि ही हम बताइ देते हैं, कुल तोहरे ऊपर सौंप दी जाती है। ठीक है। आए? चली? का भाई, जुकाम पकड़ लीस का? हाँ। नकुना बहत है? हाँ, तो ना रोए, नकुना बहाए लाग। अच्छा, अच्छा। रुमाल ना ले, एक तो और रोई थी हम। अच्छा, रो ना, रो ना। ला, हम पोंछ देते हैं, लाओ। चलो, आओ। एमा का पोंछ दे? अरे तो रुमाल नाहीं लेहन, कहूँ पोंछे तो परबे करे हथवा। अरे हमें पोंछे को तो मैं न पोंछ लीत। अच्छा आओ, चलो घरे आओ। भैया अबे तक देखाई ना पड़े, कहिन आ जाबे, और पता नहीं कहाँ रह गए। कहे रहे कि हम जल्दी से आ जाबे, पता नहीं कहाँ रह गए अबे तक का। इंतजार करी था इतनी देर से, 1 घंटा से ढड़कौना लेके खड़ी बाटेन हम। भैया कबहिन गए, कहन जाइतन तोरे भौजी के लावे। बार बार आइ देखी तन, पता नहीं कहाँ रह गए बाटे। पता नहीं कब लेके आई है हमरे भौजी का। अरे वाह, देखा भैया आइ गए। और बहिनी, ले आन भौजी तोहरे। अरे मुँहा खोल लियो, हियाँ केहू है नाय। खोल लियो, खोल लियो, मुँहा खोल लियो। नहीं, हम ना खोलब। अरे खोल लियो, हियाँ केहू है नाय। हाँ, हाँ, खोल लियो, खोल लियो। अरे हम कहन प्रीति, ये नहीं हुए हमार छोट बहिन, तोहार ननद। मुँह बिचकाऊ तू औते? नहीं, नहीं, हम मुँह ना बिचकावत रहे हैं। तब तू का मुँह एक लागी है? अरे वो हमरे छींक आवत रहे ना, तो हम कहन अब छींक अब तो कहबो अशुभ होई गए जैसे आई, तो यही लिए हम ऐसे करते हैं कि छींकिया ना आवे। अच्छा, अच्छा, अच्छा बहिनी, लियो परछो ढरकनो उरकनो दियो और चली हम सब ही आराम करी, थकी गए हम। अरे। अरे, ई तू का करियो? अरे, ई का करती हैं भौजी? हमरे बहुत तेज प्यास लाग रही। का भैया, पूरा रास्ता भर हम पिया रहा हमरे भौजी का, कुछ खाना पीना अब है कि हमार किंचा जियरा जूड़ भवा। अरे तू एकदम से पागल वागल ही हो, तू ढरकौना लेके खड़ी रही, तू पी लियो पानी। हमरे प्यास लाग रही, पनिया लेके खड़ी रही, हम जाने कि पिए के खड़ी, हम पी लेन। अरे तनकी तुहे नहीं सबर भवा है, अब ते हमें चिल्लाए पड़ गया। जा तेरी की बहिनी रहा दियो, ढरकौने भर भंड कइ दे, आगे देखो काव करत ही हैं। अरे का बा भैया, प्यास लाग रही, पी लेन बस। अच्छा चलो। इंसान है तो हुआ है। नइके कमरा में चलो। थक गए, हमको घोड़ैया ला दो, चले। घोड़ैया नहीं तो हुआ, हम तुम्हें कनिया नहीं लेबे। अब घरा पहुँच गए, कौन घोड़ैया? हाँ, तो बिना घोड़ैया लदबो तो लिए कहता हो कनिया ले लियो फिर। अरे उल्टी पुल्टी जाबू हियाँ, कनिया लइ ली। एक तो राही में बैठ के आई ने, कनिया लइ ली। ये सुनो, तू हमें घोड़ैया न लदबो, न कनिया लइ चलबो? नहीं। तो सुनो, एक काम करो, तुहक मैं हाथ ना लागी। बच्चे को रसरी है? रसरी का करबो भौजी? ऊ का करेगा? एक ही हमा बांध लियो, एक ही हमा बांध लियो। ओ, जैसा तू चलबो, वैसा तोरे पीछे हम वैसे खींच चलो। अरे दादा, रहाई दियो रसरी पगहा, घरा पहुँच गए हो, आओ। चलो भौजी, आराम से भौजी। धीरे धीरे पौआ धरियो दुलहिनिया, गोड़े घुंघुरवा बाजे ना। अरे भौजी, तू तो खुदे गाय लियतिया दुल्हन वाला गाना। अरे बहिनी, यहाँ केहू गवैया ना, तो हम केना पुनः गाय लिए, स्वागत गीत आ ना। वाह, वही आटे तोहर में। इतना VIP room, इतना VIP room, खूब लेके मजा आए। इतना VIP कमरा, हम तो जनबे नहीं भैन, इतना VIP घरे हम आई हैं। क्या ऐसा आराम की जिंदगी। चली पहले एक नींद मार ली हम। होबे करे टहल वहल। अरे भौजी, भौजी। उठो, उठो, नहीं तो बच्चों देख रहे का कही, नई नवेली दुल्हन में खोई गए। उठ जा भौजी, हाय राम, उठ जाओ, तेज बैठो। का हो बहिनी? का हुआ, का हुआ भाई? नई नवेली दुल्हन हो तो ओढ़े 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 रहो ना, तो केउ देखे कहे कि नई नवेली दुल्हन बा। अरे बहिनी, गर्मी मारा बर्दाश्त ना हमरे। अरे भौजी, कहीं तो हम तुझे देख ले तो का कहे, नई नवेली दुल्हन हो तू। अरे बहिनी, मारे गर्मी, मारे गर्मी के तंग आइ गए हैं। अरे का हुआ बे, पंखा उंखा चला दिया बे। अरे ये बहिनी, हम केन मैक्सी रखे है हो? मैक्सी हमरे घरे के पहना अरे बहिनी, बहुत ज्यादा गर्मी लगे, मैक्सिया पहिन ली, तनी राहत होइ जात। हमरे यहाँ केउ मैक्सी ना पहनता है? अच्छा, कुर्ती प्लाजो? पता नहीं रखा हुआ है या हम यही वाला बाटे हमरे पास और ना है ना, रखा हुआ है तो अब ला के दे देबे, पर तुका ये सब ना पहने के चाहिए। और तो एक घुर्र घुर्र पड़ गए हो। अरे बहिनी, उ का है ना कि रतिया भर तो बियाहवा भवा और जागी रहन खूब। का करी बहिनी, जब निंदिया लाग रही तो हम ये तो बढ़िया देखत यहाँ बहिनी, इतना बढ़िया व्यवस्था, आँख लाग गए हमार। अरे सोक मना ना करी तहन, तू आराम से सो, पर ढाके आके रह, केउ देखे ना पावे कि हमारे कितने सुंदर सुंदर भाभी आई बाटी, केउ देख ले तो टोना लगाई दे। ऐसे थोड़े ढापे आपे रहो चेहरवा। कहीं घोड़ैया लाद लियो, हमार माला गिर गया रहा है। अरे भौजी। ई कौन रूप धारण कैली सौते? ई लियौले दशा, आइन देखाइ दीन ओढ़री वाला आपन रूप। जा भगवान, सोचेन हमार घर गिरस्ती सुधर जाए, औते ही आपन रूप देखाइ दीन। इतनी तेज गर्मी लाग है, इतनी तेज गर्मी लाग है, का बताई। अरे, ई का करी भौजी? भौजी, ई काय बरवा खोल दियो? अरे बहिनी, इतना तेज पसीना है, हमार बरवा सगरो भीग गा है, सुखात ना, खोले दी। अरे, ई तू कौन काली वाला रूप धारण कैली हो उतय? अब काली कलूटी बनाबो? अरे ठीक है, लेकिन अबहीं तू आजे आवत हो नई नवेली, थोड़ा पर्दा प्रथा में रहो, घूंघट सूंघट काढ़े रहो। अरे धना चली नैहरवा, बलमा सुसकी दई दे रोय। धना चली नैहरवा, बलमा सुसकी दई दे रोय। अरे सुसकी दई दे रोवै, हिचकी लई लई रोवै। अरे धना चली नैहरवा, बलमा सुसकी लई लई रोवै। ई का बात है भौजी? अरे बहिनी, इनका समझावत है, 2 रोज बाद हमार बिदैया है नैहरवा जाए का। तो हम जानत रहन कि रोइहैं जरूर, तो हम इहे कहेन कि इहे गाना गाए गाए रोइहैं। जब हम चली जावे अपने नैहरवा तो। अरे नैहरवा जाबू, पर अबही तो पर्दा करे रहो। हे बहिनी, हियाँ आओ। हमें लागत है कि नैहरवा सब गवैया बजैया पैदा भएन का? हमहू के लागत बाटे भैया। अच्छा हाँ, ये बतावा, हम तो यही गौनई बजनई में है, तनी थक गई, टेक लेली। हम तो यही गौनई बजनई में है, भुलाई गए रहन हैं। आ ई बतावा, हम चली आएन, तू कहाँ रह गा रहा? अरे, जब घोड़ैया लादे रहन तुम्हें, तो हमार वही माला गिर गया रहा है, वही गा रहन लावइ मलवा। ये हमरे बियाहे की निशानी आए ना। एक काम करो, पानी वानी पी लियो। अरे, पनिया तो हम वहीं पी ली हम। अच्छा, हाँ, तू पानी पिए हो। बच्ची, झाड़ू ले आओ, दे दियो, तनी झाड़ू वाड़ू लगा दिए, तो देखा जाए, झाड़ू वाड़ू लगा लिए, ठीक नहीं लगा लेती। अरे भाई, नई नवेली आई है, 2-3 दिन बाद करे लगे हैं। अरे, तब देखा जाए, जैसे पहले। हाँ, सही कहत है बच्ची। अरे, 4-6 रोज बाद करे लागब हम ना। नाही बच्ची, तू जानती ना, जैसे नई नवेली आवत ही दुलहिन, तो रोटी वोटी मनई पहले पुरनिया बनवावत रही। लेकिन अरे रोटी ना, हम दोहती बनाई दिया भाई। अरे तू चुप रहो, झाड़ू वाड़ू मरवा देखा जाए, मान लेत कि नहीं मान लेत, पता लागे कि कौनो सहूरे ना होए भाई, शौकिए रहा, बिहाने निकाल देंगे, है कि नहीं? एक काम करो, जाओ झाड़ू ले आओ, इनसे झाड़ू लगवाई था। हे बहनी। हाँ भौजी। ये तनी हमारे जुइया हेर देती तो। अरे तू आयु ना, तोहरे कीड़वा पड़ गए। अरे कीड़वा ना, उ का कहा थी ना कि बियहवा में तमाम मनई इकट्ठा भई रही सहेली हमार। अरे एक ठौरे के बहुत परी रही ना, और ये सकई जुइया परी हमरे कि हमसे बर्दाश्त ना होता, तनी काटत है। आओ बहनी, हेर देता हूँ। अरे भौजी, तू हमारे छोड़ दे, हमारे क्या क्यों पड़ी ना, नहीं कीड़ा उड़ा। हे बच्ची। हाँ। तू जुइया ना हेरो, हम तुम्हें बढ़िया जुगाड़ बताई दी। चली जाओ गाड़ी में से 100 ग्राम पेट्रोल निकाल ले आओ। अरे वैसे मर जाए जो। एकदम, एकदम। लाके मुड़ा में छोड़ के हम माचिस लगाई दी, बस जुइया में सब बरी गई हैं। तो जुइया हेर दिए। अरे हमार बड़वा बच्चा रहे, जो मर जाए हैं, अगर जो मर जात हुए तो हमरे जौन सहेलिया के पड़ी बा ना, हमहू दो बूंद पेट्रोल छोड़ के माचिस लगाई दी। अरे जुइया तो चाहे न मरे, लेकिन तुहार झोंटा जरूर बन जाए। जुइया पड़ गए, अब तय जुइया हेरे। बहनी, झाड़ू लाग दियो इनका, पहले बाहर बाहर जा, देखी बाहर बाहर सहूर है कि नहीं। अरे रहा दियो बहिनी, नहीं नवेली हन। अरे नई नवेली आ तो फोटो तो ले रहा, तब तो नई नवेली हो। नई नवेली खाली 10 मिनट के ताव के बाद पुरान। अब वही कहाँ पुरान है यार, देखो। अरे चलो हो गई, ई वाला हो गया तोहार। चलो एका सब ढारो और चलो झाड़ू वाड़ू मारो। अच्छा बच्ची, हम जाई कुछ ले आई, संझा पूरी उरी बन जाए और हम झाड़ू लाई दे दिए, तब तक मारे आए। ठीक है। हाँ। जाई तो मुझे लाओ। यहाँ बहिनी, यहाँ आओ। अरे बहिनी, झाड़ू ना लौटी तो भले रह जाने। अब हम नई नवेली हन, महीना खान करो तो कौनी खान। ओकरे बाद जहाँ हम पुरान नहीं, तहाँ हम सब काम करे लागब। तो हम का करी भौजी, भैया तो नहीं मानता है, कहा थे नाही, नाही, तू जा भैया, झाड़ू लगवाओ। उनका सहाय दियो, तू एक आध महीना करो, ओकरे बाद जहाँ पुरान भए हम सब कर लिया। तो हमका के कहा था कि हाँ, तू जा घुमाओ। हम तो खुद चाहे थे कि हमार भाभी अभी रहा है, ऐसे रहे। हाँ, जाओ बहिन। जाए। हाँ, जा। कितना ऐसो आराम का जिंदगी, रानी महारानी बन के बैठी हैं, चली हम झाड़ू लगाई। अरे महीना खाड़ कमाई, एक महीना हियाँ रहब, 2 महीना नैहरे में रहब, और जैसे हियाँ बनाओ खाए के बारी आए, तैसे चली जाब नैहरे। बस।